गउँवा वाले अब से कहत हैं यार कि मंथरा काकी के दमादी बहुत दिन से रुक गए हियाँ। अरे यार भाई, हम रुक गए ना, हमरे बूढ़ा के ना दिक्कत है, गउँवा वालेन का कवन दिक्कत है भाई? अब देखो भाई, जैसे कहे मतलब चर्चा होत है होटले वोटले पे है ना, हाँ, कि लागत है उनके मंथरा काकी के दमदक के खाए के ना अटत है। लेटा सोवत रहन, अब्बे अम्मा तोहरे बिसेड़ी सुनाए गई ही कि खाए लीनी, भैंसा निहायत परा है, ना कौनो काम करे ना काज। काकी। का होय बहिनी? कहाँ गई रहू? गएन रहा मजूर है रे बहिनी, गेहूं काटे के परा है, का करे, दहिजरी पुते एक मजूरवा ही नहीं मिलत है। लागत है मजूरवा लगाए के हमहू कटावे परी। काहे, तोहरे मालिक नाहीं है? मालिक के हमरा शायद काम बहुत तेजी चलत है। का करी बहिनी, तोरे तो मजूर लगाए के कटाई लेबो, हमरे किया है कटैया। काकी, काहे ऐसन कहत ही, तो बिटिया के बुलाई लियो अपने। बतिया तो सही कहत ही, बुलावे तो परबे करे, मजूरो एको नाहीं मिलत। काकी। का हो? अपने बिटिया के बुलाई लियो, 5-6 दिन में कट जाई गेहूं, ठीक है? तो बहिनी बुलावे तो परबे करे, अब्बे जाइत न तब फोन लगाइत है। ठीक है, और का? और तू कहाँ जात रहे हो? जाए थे काकी खेतवई का। ठीक है, तब जाओ। कहाँ रही भाभी? आ ना भैया, तहरे लगे। बताओ। लगाए रहे हमरे मालिक तहरे लगे फोन? नहीं, हमरे लगे तो फोन नहीं किया रही। ना लगाए रहे। हाँ। तो कहूँ मजूर हेर देते। मजूर का करे खरती? गेहूं कटावे। मजूर अजूर नाई मिलत है भौजाई, ऐसा ही। तब भैया कैसे का हुई? बड़ी मुसीबत है, उ का हमहू हेरत रहे तो नाई मिलत, हम तो कंपाइन से कटवइबे। कंपाइन से कटवइबे? हाँ, वही गउँवा पे यहाँ लाग है कंपाइन। अब अगर कटवावे कहो तो जब हमार काटे का आई, तो फोन करब तोहरे लगे, तोहरो काट दी वैसे। तब बतिया तोहार सही है, कंपाइनो से कटवाई देबे। हाँ। तो भूसा के जरूरी है। तब? तब भूसवा कहाँ पइबे है? हाँ, इहो बतिया तोहार सही है। तो वह कहना कि मजूर मिल जाते तो ठीक रहत, काट देते हैं। तब ठीक है, अगर मजूर मिली है कहूँ ई, तब हम बताए तुमका। ठीक है भैया, बताओ जस होई तस। हाँ, वही तो निगाह में यहाँ ना आई। ठीक है। ठीक है, ठीक। ठीक है, तब जाए थे। हाँ, हाँ, ठीक, जा। ला फोनवा ही लगाई। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और का हाल चाल है? बढ़िया, अपना बताओ। गेहूं वहूं काटी बहिनी? गेहूं हम कहाँ काटी था अम्मा, हमरे के यहाँ कंपाइन लागत है, जानत हो। एक हफ्ता होइ गया कटे। बहिनी, हमरे के यहाँ तो गेहूं अभी कटबे नहीं कीन है, पूरा खेतवा में परा है। ई का है? का करी, मजूर वजूर हेरे मिलते ना है, दो चार गाँव हेरे आने को मजूरवे नहीं मिलत है। तो कंपाइने से कटवाए ना देती हो। अब अतना पैसा कौड़ी हइये ने, कितना रुपया लगाई तो कंपाइन से कटवाई। एक बात रहा बहिनी। का अम्मा? ना होई तो तुहिन दुइ चार दिन का कथी चली अउतू, गेहुआ कटवाई दी, तू खेते में सब परा बर्बाद हो जात है। तो ठीक है अम्मा, बतिया तो तोहार सही है, लेकिन उनसे पूछे के पड़ी। अब बहिनी उनसे का पूछबो, नइहरे आवे के कि कहूँ आने गाँव जाए के है। अरे बतिया तो सही कहा थी अम्मा, लेकिन अब घर के मालिक हुआ तो बिना पूछे कैसे? अच्छा ठीक है, तब पूछ के तब बतायो जस होई जस। ठीक है, ठीक। ठीक है, तब रखी था। हाँ ठीक है, रखो। हे। का हुए? खाना खाया हो? हाँ, खाएन। अम्मा फोन करे रही। का कहत रहे? कह रही चली आओ। चली आओ? हाँ। मने का रखा है चली आओ, ऐसे जब मर्जी कहे, जब मुँह उठाए पहुँच जाओ। कह रही गोहूँ नाई कटा है तो आओ, चली आओ घरा। तू गोहूँ कटावे जाओ? हम ना कटाइब। हाँ। लेकिन कटवइहा टुहे मजूर से घरा तो रहब। घरा रहबो? तोहार कंपाइन से कटत है, तू हुआँ जाबो तो उनके मजूर लगाए कटइहें, तू घर के खाना बनइबो। अब अम्मा अकेला ही जानत हौ। वो तो हम जनते हन दादा। तब का? अब ना लेके जाबे तब नौटंकी तोहार चालू रहे। नौटंकी की बात ना है, लेहे चलो। हाँ। हाँ। ठीक है, और का घरो कौनो काम वाम ना है वैसे? तब अपने काट दाएं उठा, तब कौन दिक्कत है? ठीक है दादा, अब और न बात बताओ हमें, जाओ तैयार हो जाओ, चलो। ठीक है। उतरो। अम्मा पता नहीं कहाँ है। अरे अब घर में चलबो, अम्मा यहाँ द्वारा बैठी हैं घमवा मा। अम्मा। आइ गए बहिनी, लाओ गोड़ा धइ ले। आई गोड़ वोड़ हमार रहाई तो धरे का। पाए लागी। खुश रह। और ठीक अम्मा? ठीक है। तब भैया गेहूं वहूं कट गा? हमरे यहाँ कंपाइन लागत है ना, तो एक दिन में सब कट जात। का करी भैया, यहाँ तो मजूरवे नाहीं मिलत है, पूरा गेहूं काटे के परा है, खेते में परा सरत है। हाँ। तब वही बहिनी से कहना कि चली होती 2-4 दिन का, कथे तो कटाई देती। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात ना है। जुड़ा भैया जी, हम पानी धर ले आई। जाओ, जाओ, ले। को? का? तू तो कहत रही कि अम्मा के मजूर कटिहैं, हम घरे रहबे। अरे तो का भे, कटाई दिया बे का अम्मा। भे? हुआँ घरे करे के होते तो कपार फाटत है, हियाँ आई है अम्मा के गेहूं काटे तू। तो अम्मा अकेले ही तो का? अकेले ही? जब कहूँ करिया भई अब क्रीम खरती हुन हुन केहू ना, तो जब तमाचा मारत तोहार कनपटा फाट जाई, पहले बताए दीत। नाही, अम्मा के यहाँ कटाई उटाई दियम ना, हाँ। तो अम्मा क्रीम व्रीम लई दी हैं। अब मार दे पतला, अब फूट जाए तोहार खपड़िया। ठीक है, बड़की अम्मा लई दे, क्रीम लई दे। आई अम्मा से यहाँ क्रीम खरीदवावे। अच्छा, हियाँ ना बोलो। हियाँ ना बोलो। ठीक है, अपने मन के करवाओ का, हमसे ना क्रीम पाउडर खरीदी, एक्को चीज खरीदी कहो ना। हाँ, ठीक है, ना अगले साल से घरो कंपाइन ना लागी भाई। ना, हे बच्चल अपने खतवा ज्यादा है। खतवा ज्यादा हो चाहे कम हो, एक दुइ महीना काट होबो, कटबो तो ही। हम हियो ना जब काटे, अम्मा झूठे कहत रही। अच्छा, हम वह देखब भाई। काकी, ओ काकी। काकी तो बोलते नहीं। ए भैया, ए पहुना तू? का हाल है भौजाई? ठीक है हमार हाल चाल, अपने बताओ। बढ़िया है, बैठो ही। कहत रहन ना। हाँ। कि काकी कहाँ गई? वही तो खेते गई, कौनो काम रहा का? काम तो रहा, का बोले, गेहूं कटावे के रहा। हाँ। मजूर उजूर शायद नहीं मिलत है। अच्छा। तो 2 रोज हमरो कटाई देती। अब भाई हम काव कही, उनके तो शायद कट गवा है, अब आज संझा भरे में यहाँ कट नक चाहे, पूरा खतम हो जाई। हाँ, तो हमरो कटाई दी है और का। अब हम का करे, हाँ, हाँ, भरी भाई, देखो मलकिन हमरे आई ना, आज 4 दिन हमें आए होई गवा। हमहू सत्यारे लेटा लेटा जाए थे कचाए। गाँव गढ़ी में कहाँ घूमे जाओ, वैसे इतना घाम वाम होता तो परा सोते रहित। बताई दी पहुना। हाँ। महतारी बिटिया वहाँ है जइहैं। हाँ। और तुहू है जाबो। गेहूं काटे? हाँ, और हमहू है जाबे तो जल्दी कट जाई। अरे भाई, हम गेहूं काट पाइत है, हमरे सबके यहाँ मशीन काटत। अरे, तब तोहार बतिया अलग है, मशीन काटत है, निकल चल के कटाई दी हो। भाई, हमरे बस के बात ना है, गेहूं ना कटाई पाई, ठीक है? देखो भौजाई, जे काट पावत है, जे काटत है, हमरे बस के बात है ना, हम कब्बो जिंदगी में हंसिया पकड़े ना है भाई, तो हमरे बस के बात ना है। ठीक है, और का? उनसे सबसे भेटाए के तो खेतवा में यहाँ गई ही। चली जाओ खेतवा में यहाँ, ठीक है? और हो सकत है अब्बे ना कुछ देर अगर रुकी रहबो तो हो सकत है खाना वाना खाए आवे भाई। ठीक है दादा, हमार गर्ज है तो खेतवा में तो जाही के परी। अब भाई जाए तो परबे करी, गर्ज है तो जाए भेटाए लियो और का। ठीक है, और का। हाँ ठीक है, जाओ। का करी सत्यार, लेटे लेटे दिया हुआ पिराए लागत है, कहाँ जाए ये दोपहरिया में यार। ओ। का हो गई? एक जून का और बचा है, तू काट ढारो, हमार जू कचाई गए। अरे एक दिन के बचा है का, तन में पीछे हटत, जब कुल कट गवा तब अतना एक दिन का कतर पीछे हटत है, हव कट जाई। घाम बहुत तेज लाग गए, हम्मा प्यास वास बहुत तेज लाग है। का के? का हो गइल? कट गए गेहूं? नमस्ते भाभी। नमस्ते बहन। बहन, कहाँ कट गया? पर अभी संझा भर लागी। संझा भर लागी। तब अभी खाली कटा है, दावे के परे है अभी। अरे तो का के डठा उठा बटुअर लिहो, दवाई देवे आई के हमहू। हाँ। ई का है? कौनो काम रहा हमसे का? हाँ काकी, काम रहा। तहार हम बटुरवाई देवे, महतारी बिटियो मिलके हमार कटाई दिहो गेहूं। बहनी बिटिया हमार कहाँ करे, दामाद जी हमरे मार डरी हैं। तहरे दामाद जी से मिलेन हम। हाँ, तो का कही? तो कहिन का, कहिन कि कटाई दी है उन्हीं जाए के। कहीं नहीं? हाँ, कहीं। हमरे आदमी कहि दीन है तुसे? हाँ, कहि दीन, कहन ना हुए तुहूँ चलो। तो कहिन हम ना जाबे गेहूँ काटे। अरे वो खेत देखे नाहीं जात है तो गेहूँ कटी तो है। नाहीं जाबे। चार दिन आए होइ गा, बिटिया थकी, वैसे कहत रही कि अम्मा अब हम ना काटब, एक दिन के रहि गा, तू काट लो, कौन मेरे का कहि दी। अरे काकी, अब जिउ ना लुकवाओ, चलो कटाई दियो, हमरो कट जाए। हमार होई जिधर फाइनल, तो हम चलब कटाई दे। बिटिया थकी हारी, चार दिन आए होइ गा, थोड़ा आराम करे दियो। बहनी, तो चलिए गेहूँ कटावे। वैसे इतने दिन के बाद आई ही। अरे चलो ठीक है, देखा जाए अबहीं, अभी हमरे नहीं कटी भै, तब का बताई दी। ठीक है, और का। अच्छा, हमार पहले इधर खतम होई दियो, तब बताई थे बाद में। ठीक है। हे। का हुए? कहाँ घूमत हव? का करी, सत्यारा वही खटिया पड़ा पड़ा सड़ी। अब जब कौनो काम धंधा है नहीं, तब का करबो? अरे हम चला गए ना गउँवा में कि तब घूम लिया भाई। अरे चलो ठीक है, खाना वाना खाए रहे हो? हाँ, खाए वाए रहे। ठीक है, एक ठो बात कही। का? वह जौन भाभी नहीं गउँवा में की, हाँ। वह कह रही हमार गेहुआ कटाई दी। तू हियाँ मजूरी करे आई भाई? आय? उनहू अकेले ही बेचारो कहत रही, तब का करी? ज्यादा दिमाग हमरे सामने ना लगाओ ना, हम कनपटा मार के फोड़ दे जुरते बताए दीत। ठीक है? इलाका भर के तू ठेका लिहा है, गेहुआ कटाई देबो। अबहीं तक आयु रहा यहाँ नैहरे, अब 15 दिन इनके यहाँ बितायु है, अब चलबो उनके गेहूं कटावे वो करे। दुनियादारी तू खाली यह करबो, गउँवा भरे में आज उनके कटाओ, काल दूसर कोई आग तैयार हो जाए तो दुनिया भर खाली यह करो। तुमसे मिली रही? हाँ। तो कह रही वो तो कहीं ना कि कटाई दी हैं। हमसे वही दिन आग मिली ना, तो हम कहे ना कि हम ना गेहूं काटे गए, तो हम कहती तू चलो। हाँ, तो हम कहन वो खेते नाहीं जात है तो गेहूं कहाँ काट पाई हैं? तो भाई हमरे बस के बात नाहीं है, और ना हम काटे दिया, अब अगर काटियो तो यहीं ऐसे छोड़ छाड़ के तू का जाब हम चला, ठीक है, यहीं रहो, चाहे करिया होए, चाहे जवन होए, ओसे हमें मतलब नाहीं है, बाद में हमें लगे हुन फुन ना के हो। नाहीं, नाहीं, हम जाबे न करब, वैसे हम थकी गए हैं। हाँ, तो ऐसे डायरेक्ट जवाब दे दियो। ठीक है। हाँ। चलो, अच्छा। अरे राम हो, ऐसी तय बयार लाग। पौना। का हाल है हो खदेरू भाई? ठीक है, कहत रहन कि बड़ा दिन रुक गए हो ससुराल में, यहाँ का बात है? का करी हो, जानत हो बूढ़ा का गोहूँ हो कटावे के रहा भैया, काट दाई गवा। अब मलकिन के चक्कर में रुका हन, आजकल लगाए ही ऐसे। देखो बात ऐसा है यार, ससुराल में यहाँ दुइ चार दिन के अलावा हाँ। ज्यादा दिन रुक जाओ ना, हाँ। तब बड़ी बेइज्जती होत है। काहे हो? गउँवा वाले अब से कहत हैं यार कि मंथरा काकी के दमादी बहुत दिन से रुक गए हियाँ। अरे यार भाई, हम रुक गए ना, हमरे बूढ़ा के ना दिक्कत है, गउँवा वालन का कवन दिक्कत है भाई? अब देखो भाई, जैसे कहे मतलब चर्चा होत है होटले वोटले पे यहाँ ना, हाँ। कि लागत है उनके मंथरा काकी के दमदा के खाए के ना अटत है, यही से ना वो हियाँ टिका है। हमरे खाए के ना अटत है? हाँ, बा, कुल बहुत कुछ कही डारत है यार, कहत हैं दलिद्दर है सार, तब आके यहाँ बोरिया बिस्तरा बांधे अपनो रहत है, मेहररुओ राखे रहत है। अरे यार, हमार बूढ़ा खवावत पियावत ही भाई, तो आखिर गउँवा वालन का काहे करेजा फाटत है? गउँवा वाले देखत है भाई, तब दिक्कत होत है ना, या तो घर से बाहर ना निकरो भाई, केउ ना देखे। यही पाए ना निकरे थे यार, लेकिन मलकिनिया हमरे यार कचुआए रहती, कहती जाओ गाँव गढ़ी में यहाँ घूम आवा करो। तब भाई अपनो तो उपजाबो, कितना देर तू घर में अपन करियावा रहबो मुर्गियन खातिर। अरे अच्छा ठीक है हो, काहे कोहे मूड पिराए भाई, हम तो डायरेक्ट है, हमसे कोई कही तो हम कही देब कि हमार बूढ़ा खवावत पियावत है, तुम्हें कौन दिक्कत? ओ भले से खवावत पियावत ही यार, लेकिन सर ससुराल में ज्यादा दिन ना रुके के चाही। ठीक है भैया, और का? अपना ही समझदार बने के चाही यार। ठीक है भैया। जाओ घर कुरिया देखो, अपन घर द्वार, अब हियाँ पिटहीपन करे काम ना चली। सही कहा तो, सही हाँ। कहा। अब भाई हमार काम रहा समझाए, समझाए देन, बाकी तहार मन मिज्जा बैठे जस करो। अरे ठीक है हो, कौनो दिक्कत ना है। वही कहा। सर वो बेइज्जत करत हैं अपना और कहत हैं कि गउँवा वाले कहत हैं। आए हैं यहाँ बड़के दादा बना। भाभी। आए बहिनी। सत्यार बैठी हो, गोहुआ कटी गे का? अब बहिनी तो ना कटैबे पिटैबे तो कहूँ काटी पीट न जाए। अरे अब ना सुनाओ भाभी, का करी, हमार तबीयत खराब हो गया, तब का करी? हाँ। कि मना कइ दिहिन ना काकी? मना वना नाई करे रही। अब असल में है गोहूँ काटे जात नाई रहन, बहुत दिन के बाद गए रहे हैं, तो यही से तबीयत खराब होइ गए। अच्छा। अच्छा बहिनी। हाँ। अम्मा खिया अपने अबहीं रहबो? अबहीं तो रहबे करब। अरे जाने में ना आए। का? नैहरे ज्यादा दिन नाई रुके के चाही। ओ होल दादा, तो कहाँ अबहीं ज्यादा दिन भया, 10-15 दिन भवा है आए। तो इतना बहुत होई गए। इतना बहुत होई गया, अम्मा हमार रोक लिहीं तो रुकी है। अब यह तू ही बताई दियो। कि अपने मोहरा से के बहिन बिटिया भगाई दियत है। और ऊपर के जियरा से तो कहबे करिहैं कि बहिनी रुको। अम्मा हमार अस नाहीं, वे सोचत ही कितना दिन हिये रहइ। तू तो जानत नाहीं ही, लेकिन वे सोचत ही अइसन। और जाओ अपने घरे का बला देखो बाखो, यहाँ का देखत है, नैहर जिंदगी थोड़ी कट जाई। अरे तो बात सही है, काम धंधा हमरे घरे नाहीं रहा तो यहीं रुकी गएन, कौन दिक्कत है? ठीक है, और का, अब एतना कहि दिहन, समझ में आई जस किहो। ठीक है भाभी, जाइत है घरे आए। ठीक है, और का, जा। यह सतवार परा है, खाए लिहिन भैंसन है तो वल्ला है, ना कौनो काम के, ना काज के, दुश्मन अनाज के। काम करे कौनो कह दे तो करेजा फाटे लागत है। ए, का हुआ? सजो सवरो ना, चलो अपन बैग उठाओ, चलो। कहाँ चली? घरे चलो, और का? तो मने ऐसे अम्मा से बिना पूछे पछोरे ऐसे चली? अरे अम्मा तोहार कहूँ हुआँ मजिस्ट्रेट ना हुआ, ठीक है? अबहीं तक तो गाँव खाली कहत रहा साला, अब तोहरे अम्मो कहे लागी। का? गँउवा वाले अबहीं तक कहत रहे कि भैया तोहरे खाए के ना अटत है, आए हो यहाँ 15 दिन से टिका हो। तो हम कुछ नाहीं बोलेन, हम कहन भाई हमार बूढ़ा खवा पियत ही, उन्हें कौनो दिक्कत ना है। हाँ। लेटा सोवत रहेन। अब्बे अम्मा तोहरे बिसेड़ी सुनाए गई ही कि खाए लीनी भैंसा निहायत परा है, ना कौनो काम करे ना काज। अम्मा तो हमार ई मेर ना कहे होइहैं। अरे तोहार अम्मा ना कहिन होइहैं, अपने कनवा सुनेन है, तू का हमरे ऊपर भरोसा ना है, अपने अम्मा के ऊपर है? आज तक हम तुझसे कहन कबो झूठे कौनो बात? झूठ तो नाहीं कहो कौनो बात। यही लागी जाओ अपने अम्मा से पूछो, कहिन कि नाहीं कहिन ई बात। हाँ। हाँ, जाए पूछो। तो हम जाइत है पूछित है। हाँ, ये जहाँ तोहार इज्जत ना हुई, वहाँ हम थोड़ी रुकब। हाँ, तो चलो पूछो। गोहराओ। अम्मा, हे अम्मा। का है बहनी? का कहिउ है तू? का कहन है? का कहिउ है कि खाए लियत है, भैंसा निहायत परा रहत है, सत्यारे। तो सही तो कहन, कौन गलत कहन है वहाँ? सुनियो, कौन गलत काहे अम्मा, यस थोड़ी कहे के चाही। तब दिन भर खटिया तूरत है, खाए लेत है, परा रहत है, का करते हैं? तब का करें? अब बताओ इन्हें। खेते तक नाहीं जात हैं। अरे तो वो खेते अपने घरहू नाहीं जात हैं। अब हम नात बात हुई तब चलब तोहरे घर कहिया हम खेत बारी देखब। तो का अब अतने दिन से परा हो, तनी मनी काम सुने के चाहत रहा। तो कौनो काम हमसे कहियो भाई? परा रहत हो, तुहे नहीं बिलगात है। देखो, देखो इनके बात सुनो। बहिनी तुहे पैदा किहेन, तू हमरे लिए भारू नाहीं हो। अब बताओ, तू भारू नाहीं हो, हम भारू हन भाई। तब रिश्तेदारी नात बात एक आध दिन के रहत है, एक एक दो दो महीना के लिए नाहीं रहत है, क्या यहीं टिका रहा हो? तो एकरे मतलब तू भगावत हो अम्मा? सुनो, भगावे के नाहीं, तू अपन बैग उठाओ और चलो। कहाँ चले? घरे चले, और कहाँ चले भाई? बहिनी, तू यहीं रहा, हमरे लिए तू भारू नाहीं, तू हम पैदा किहन है, ओने जाए अपन। नाही अम्मा, सुनो, सुनो, हमार बात सुनो। जहाँ इनके इज्जत नाहीं हुए, हुआँ हम ना रुकब। हाँ, तो हम तुम्हें पैदा किहन, हम तोहरे लिए कुछो नाहीं है। देखो अम्मा, शादी ब्याह नाहीं भा रहा तब तू ही रह्यो, लेकिन अब होइ गया तो ये नहीं हुआ हमार सब कुछ, ठीक है? तब जाओ। हम बैग ले ली था और चली थे इनके साथ। जाओ ना भाई, मने नात बात के तनिक भर इज्जतिये नाहीं जो गवत थी, गाँव गढ़ी कहा था। नाहीं, नात बात आवे, 6-6 महीना टिका रहा है, तब इज्जत जो गई। अच्छा, अब एको बात, एको जुबान ना बोलियो अम्मा। हम जाए थे लेके, आज के बाद हम भूल जाए। भूल जाए, तू का जो दोबारा यहाँ नैहरे ना आवे क है, हाँ, बताए हम अइबे नहीं करब, जहाँ तोहार इज्जतिये ना है तो हम और ना हेरे पूछे दोबारा कि हमरे बिटिया दामाद हैं। बहिनी के पूछा, अब तोहरे ना है, हम अइबे नहीं करब अम्मा। रुक जाओ। हमरे द्वारा न्योते ना भेजो, तू अइबो? ना, हम ना आइब। तब बहिनी भुलाई जाबो हम। हमहू भुलाई जाब। जाए थे हम अपन बैग ले ली बस। यही मेरे कहबा। जाइत अम्मा हम, ठीक है, कहाँ बहिनी जात हो? चलो रुको। जहाँ हमरे आदमी की इज्जत ना है तो हुआँ हम रुक के का करब? चाहे सोने घर हुए ना तो माटी चली जाए, कुछ दिन रहा हो। ना, हम कुछ दिन ना रहब, चलो। तू छोड़ो, हुआँ ज्यादा ज्ञान ना बताओ, ठीक है? भूल जाओ कि बिटिया दामाद हमरे, चलो हो। चलो। ऐसा है, भूल जाई।